देखवा, अरे झूठ बोलती है, झूठ, बिल्कुल हमरे बिटियवन घतनी। नहीं हो, ऊ नहीं मारे बाटइ, ऊ नहीं बेचारा पहिले मारे बाटइ, इहे मारे रही है। हाँ, नहीं तो, मने देखो कलजुगैया का झूठ बोलती है। अरे ना रही हुई है, नहीं तो है एतना लतियौतन, एतना लतियौतन, जैसे अपने बिटियन का लतियाइती बाटइ। अरे दादा, पैसा क्या करे देखावत है, इनका पैसा है दूसरे के दिहे खाए पिए का है, नहीं तो बेचारे गरीब समझत रही, एक नाते मारिस बाटइ। अब देखा, बतिया बदलत है बतिया। अरे हम नाई रहन हुआ है, ना कि अच्छा खूब लतियौतन। हाँ, नहीं तो ऐसा हुआ थी कहूँ, ऐसा हुआ थी बाटइ, दादागिरी जतावा दूसरे पे। आइत बाटा, आइत बाटा, अगर हम जानी पायन जहाँ तू बाटिउ, देखा, आइब त तू हम लतियाई देबै। केका लतियावे जाती बाटू हे बनवारी कई अम्मा? हाँ? दादा केकर सामती आइगा बाटा ददई। अरे बहिनी, मोबाइलवा में हमार पतोहिया लगाए के सीरियल दिहे बाटी। बेचारा एक ठो लड़कवा बाटा, पढ़े गा है स्कूले में, वका बिटिनिया देखा गरीब समझ के मारती है, थप्पड़ मारिस है, ओके बाद खुद भुइयां गिर गई। कहती बाटी, "मास्टर साहब, हम नहीं मारेन है, पहिले हमा मारिस है।" हाँ जा बनवारी कई अम्मा, मोबाइलवा में तू कैसे हल पइबू, कैसे वहाँ जा पइबू? ऐसन तू बात बोलत या जैसे लागत या जाए को पहिले आगा पहुँच जाबू। ए बनवारी कई अम्मा, पहिले एक बात ही बतावा, तू मोबाइले में हलेबू कैसे? कैसे जाबू बेचारे का बचावे? हम मोबाइल में हली या ना हली, वो तुमसे नहीं लेना देना बाटा। पहिले तू ई बतावा, का करे के या बाटू? का करे के यहाँ बाटू, हाँ? कवना लुआ ना यहाँ बाटती है कि आवती है रोज भागी भागी? जहिया से तू बोले बाटिउ ना कि जाई थे झगड़वा के अम्मा के बताई देबा कि तोहार पतोहिया यस की, तोहार पतोहिया वस की, वहिया से जहिया से हमरे ललकी दखिनहिया के फंसावे के बात की हो मटकी का, वहिया से तुम्हें देखी तो हमारी आँख फूटती है। का बताई, हमारे खून खल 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 पाकती है। अजा बनवारी का अम्मा, तब तोहरे पतोहियन के बारे में हम जानत ही नाई रहन। अब तोहरे पतोहियन के बारे में जानी गए हन ना, त तोहरे पतोहियन का फन होई गए हन, फन, फन, फन। जैसे सपवे करत हैं फन, फन, उहे होई गए हन तोहरे पतोहियन के हम। लावा देखी तनिक, लावा देखी, मने का तू देखे बैठी है, इतना तुम्हें मजा मिलती बाटा दादा कि मोबाइल में जाए का वका मारे का बात करती है तू। हाँ? लिया दादा, अबहीं नहीं है तैयार रहन, हम कहन देखी रूपमती का देखती हैं, ऊपर से देखा कानी के फोनवा कोची दिहिस ही में। कान किया नाई हुआ हमार छोटकी बिटियावा, वो छोटकी बिटियावा, का बताई हमारी बिटिया बड़ा दिन पे फोन लगाई है, अपने लड़कन में मगन रहती बाटी। हेलो, हेलो, हाँ गुठला बिटिया, हेलो, कहाँ ना बोलती हो हो? Hello, hello. हाँ बोला हमारी लाडली, बोला, काहे नहीं बोलती हमारी बिटिया? बोला, हमारी बच्चा इतना दिन पे तो याद की अपने महतारी का। का भय रहा, मोबाइलवा में नहीं रहा रिचार्ज उचार्ज का? पैसा नहीं रहा मोबाइलवा में कि फोन लगाए के बतुआई लिया, यस तोहरी बैलेंस कटती बाटे। मने देखत या तोहरे पचन के लिए हमार दिला धक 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 करती बाटे। हमार बिटियावा खाइस कि नहीं खाइस, लड़के कैसे वही, लेकिन तोहरे पचन तनिका माई के याद नहीं करती हो। एक ठो तू है, एक ठो हमार छटकुआ है, उहो ना जल्दी फोन लगावती। अरे त माई नाई हुआ, माई का दिला ऐसा धक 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 करत है। ऐसा हमार बेटउआ बम्बई यहाँ फोनवा नाई लगावत है, त हमारा जियरा ऐसा घबराती बाटा है कि कब हमार बेटउआ फोनवा लगाई दिया, बतुआई ली चार बात। और बतावा बहिनी, हाल चाल ठीक ही बाटा है? लड़िका कैसा है? का करत है बच्चा? खाना वाना खायू कि नाई? हेलो, काहे नहीं बोलत है बिटिया? हेलो। अम्मा, अम्मा। हेलो, हेलो, गुठली, गुठली रे, बोल रे, बोल, काहे ना बोलत है गुठली बिटियावा? गुठली, बोल रे, काहे ना बोलत है दादा? धक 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 हमार जियरा करे लागी, घबराई गइनी एकदम, रोवती दादा। काहे रोवती है रे भोका छोड़ी का? काहे रोवती बाटे? बताओ रे, काहे रोवती है? काहे ना बोलते? का होइगा बनवारी का अम्मा, काहे इतना हैरानी बाटे हो? आ? कुछ होइगा बाटे का छोटकी बिटियावा के ससुरनिया तोहरे? अब का भय, का नाई भय, ई त इहे जानई ना, ई बोले के नउवे न लेती। जैसे लागत ई बाटे इनका मुँह में बाघी होइगा, दही का गट्टा जामी गा बाटे। काहे न बोलती हो? तोहरे लोग नाई चाहती माई ढेर दिन जियाए। एक त यानी के दुनो जनी जवानी है, यानी के लोग ये हमारी का हमार जिंदगी तबाह किया ही, ऊपर से तू लामे हयो, वहाँ से परेशान किया रहती हो। अब बोला तब नाई हो। हाँ, टटिया के दिया बे हई बुढ़िया महतरिया के का अपने। ए तो एतना बुढ़ानी हन कि का बताई, हाथ वाथ कामी नाई करती है। हाँ, ठंडी में हथवा हथवा एकदम अंगरी जाती है। ढल ढला बहाई दिए, बोलते ही नाई है। हेलो, काहे ना बोलते रे? हेलो, या गुठली, गुठली का भय लड़के परेशान करती हैं, बुढ़िया बुढ़वा सतावती हैं, या नंदिया तोर सतावती है। खाली एतना बताई दे, या जवानी बाटे हमरे दमदुआ कुछ बोले हैं, या केहू कुछ बोले होई त खाली बताई दे, तोर भौजाई तोरी बदला ली बदला। हे लावा हम देखी, हे लावा देखी बनवारी का अम्मा काहे ना बोलत या तोहर बिटिया। ये दादा जैसा लागत ई बाटा हम चढ़ाए बझाए देबे इनके बिटिया का। देखा यह बहिनी, ई रूपमतिया भरोसा नहीं करती तनिको अपने टोला पड़ोसी पे। हेलो, हेलो, काहे ना बोलत ही हमार बच्चा? हमार जियरा धकर धकर होती बाटे। नाई बोलबू त कैसे काम चली हिरवा? देखा बहिनी देखा, यह हुए हार्ट अटैक दिया का जरिया। अब हमार बिटिया जवनी है, फोन त लगाई ही, रोई गाई ही, अब बोलत ही नाई है। कौना मारती रहा हमरे बिटियावा के का? बुढ़वा मारती रहा या बुढ़िया मारती रही या नंदिया? एक त पच पच ठो लड़िका है, लड़िकवा परेशान करत होइहैं, हमरे बच्चा कैसे संभारत होइहैं दादा। जब यहाँ रही त जवन छोटकू दामाद बाटे हमरिया, नाई नाई, बूढ़ा भेज दिया, भेज दिया। हमरे घरे तोहर बिटिया खुशी रही है, या खुशी करे हैं दहिजरू कई पूती। खुश किया है, उनका मौत हुआ है। हमार बिटियावा कए रुआवती है। हेलो, हेलो बिटिया, या बिटिया हमारी गुठला, काहे ना बोलत है? तोहरे मुँह मा बाघी परी गए। बोला हमार बच्चा बोला, जियरा के राज खोला, काहे ना बोलती हो? कहाँ है रे? कहाँ है रे मटकी पतोहिया? कहाँ है? हई ले, हई ले, दिया कानी काहे रुआवती है गुठली? दिया के पूछ। लिया बहिनी, हम ना बाटी घरा। कहाँ चली गई भाभी, लाई गई तोहरे इलुआ की? हम कल्लू के ऊपर हंसती रहन कि कल्लू का दू दू माई और आई गई, तीन तीन माई यानी क्या होई गई। आज कल्लू आई है जाओ, तो हम देख के हंसे, हम फूलगेनवा हमारी मजाक उड़ाई। कहिया तोरा तो दू दू माई होई गई। ई हमारी बाप धोखा दीस हमरे अम्मा का। अब हम का बताई, बढ़िया नाई हयन, अगर बड़ी होतन तब उनका लोगन का नबुअन वन सिखाई देतन, लेकिन अब का करी, कदम हमारी नाई बड़ा है, नाई बड़ा है दादा। कहा नाई बाटा कर्मा लौटती है, त लौटा कर्मा लौटा। सही कहत रहे हमार मास्टर साहब कि बच्चा दूसरे के देख के मजाक ही ना उड़ावो, नहीं तो वह चीजिया तोहरा बीती तो दूसरा के मजाक उड़ाई रे दादा। हमारा गलतिया रहा, हमारा गलतिया रहा, मानी थी है, लेकिन अब माने कौन फायदा, अब तो बहुत देर होई गई ना, बहुत देर होई गई अब पूनम, बहुत देर होई गई। रब जो चाहे वही तो होना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। हमारी माई, हमारी अम्मा घर में रोवत है बहिनी भौकाल छोड़ छोड़, एकदम अंदरवा भीतरी, ताकि का सुन ना पावे। हम बहरवा रोइती बाटे, का करी का? अब जवानी दई दिया बाटे भगवान सिंहिया, तवन त झलाई के परी ना। अरे बाबा, जवन होई का बाटे, तवन झलाई के परी। हमारी पापा यहाँ नाई है ना, जहर पियाई देतन, कल्लू कहतन हम झलते नाई वन है। कल्लू के पापा जब दू मेहरारू लेके आ रहे हैं, कल्लू रोए रोए रह गए ना। हमारी पापा जब घर ही आवे, हमारे अम्मा त मालूम नहीं, लेकिन हम जहर पियाई देबन है। भले जेल में जाए के परी, भले उम्र कैद होई जाए, वांदा नाई, लेकिन हम नहीं छोड़ब नाई। हमरे भवा जिंदगी हम खराब, हमार भवा तया और कीन बात है, कल्लू से कीन बात है। पूनम, हे पूनम बिटिया, कहाँ है तोहारी अम्मा पूनम? का करबू बड़की मम्मी? हे बिटिया, ये देखा पनीर की तरकारी बना रहन, भात बना रहन, रोटी बनाए रहन, तोहरा पसंद का हिस्सा बनाई लिया रहन। हेलो, कहाँ है मम्मी? बुलाई दिया ता, बुलाई दा, कह दा हला लाई लिया, खाए पी लिया। तोर लोग खाया ना है, वो हमें मालूम ही है। ये बड़की मम्मी, सही कहती है, काल खा बनाए रहन, खाए नाई गा, हौदिया में डारे के परे, हजिन में बर्तन माजे बैठी हन। नाई कब खात है, रखे, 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 नाई कब खावा। वो हमार छोटको भैया खाए रहा, हमरा नाई धसती है बड़की मम्मी खबवा। और हमारे मम्मी तो बिल्कुल ना, नाई धसती है। कहाँ है तुम्हारी मम्मी, बुलावा, कहाँ है? अच्छा ठीक है, रुका, बुलाईती है। ये मम्मी है, आई है बड़की मम्मी, कान का तू है, ये रहती है। का हुआ जीजी, का हुआ? आ? या बहिनी, या लइके आ बाटन, पनीर की तरकारी बनाए रहन, रोटी बनाए रहन, भात बनाए रहन, कहन लइका जाके दई दी पूनम के अम्मा का, खाई ले, लड़का भूखा होइहैं। हमें मालूम बाटा है, मालूम बाटा है, जब हमरा दखिनैया के मर्दा अइसन के रहा ना, तो यह खाबा नाई खाती रही, छोड़ बैठी रही, लेकिन याद ही रखो, खाबवा छोड़बू तो तोहर नुकसान होई, तोहरे मर्दे के नाई, जानी? हे हमार जीजी, हमें तो लागत ही रहा कि सबसे बड़ी दुखियारी हमही बाटे न यहाँ गउँवा में, दुनियावा में, लेकिन हमहू से एक एक दुख भरी कहानी बाटा दुनिया में, मनई के नाई जीजी, खाली हमरे आपन कहानी बताई थे सबका, लेकिन ऐसन दुख भरी कहानी बाटा मनई के अंदर कि का बताई। हे बहनी लोग, भैया लोग, बहुत होइगा हमें आपन दुख बताए भयन आप सबसे। अगर ये आप सबका भी कौनो दुख होई, कौनो परेशानी होई, जौन मने में दबाए हुआ बोझ बना होई, चाही, तनी हमें कमेंट में बताई दिहो। अगले वीडियो में आप सबके बात ही रखी चाही। हाँ बहिनी लोग, भैया लोग, सही कहती बाटे हमार दखिनाही। तो जौन बात शेयर करे लायक होई, उहे बात शेयर करे। और हाँ, जौने टॉपिक पर आप सबका वीडियो देखे के है, वो टॉपिक कमेंट में बताई दिहो। वीडियो जरूर बनी आप सबके मन के हिसाब से, ठीक है? हमही के ना घूरव, ना घूरव, दूसरे के दुख पे रोवे आए बाटे हो, हैं? खिखाए खिखाए हंसे नाई आए बाटे, जानी दखिना है। हाँ? हे जीजी, यहाँ कुल का का जरूरत रहा जीजी, वैसे भी खनवा धसती नाई बाटे। ए बहिनी, खाबू नाई त टूटी जाबू, जानी पुनमिया के अम्मा। अगर खाबू नाई, तू नाई खाबू, पुनमिया नाई खाई, तोहर बेटउआ नाई खाई, त का होई? का होई लड़िकन का, बतावा तू? तू त चली जाबू, तोहर इच्छा पूरा होई जाई, मरे चाहती बाटे, लेकिन भोगी के? लड़िके। तोहार जौन सौतिनिया है, का तोहरे लड़िकन का हित होई? होई हित? यही के नाते त कही थी बड़की मम्मी, अम्मा खाना वाना खावा करो, वनन का झोटा उखाड़ के हमरे मारा जाई, चाहे वो हमार पापा हुआ, चाहे सौतिनिया हमरे अम्मा के। लेकिन हमार अम्मा हमार एक नहीं सुनती है बड़की मम्मी। सुना करा हो पूनम की अम्मा, काहे ना सुनती बाटू? हाँ? केतना बढ़िया बात बोलती है पूनमिया। सुना करा, जानती बाटे हमार मरद त दुद्दू मेहरारू लेके आए रहा, तबो हम जीती बाटा। आ तू यक्कस थकी गई, आवे त दियो। याद ही रख्या, सौतिन सौतिना होती बाटी, आ दूसर मेहरारू मरद के ना दूसरा रहती है, पहली नाई बन पावती है, याद ही रख्या तू। और हाँ, पूनम तू और छोटके अपने भैया के बुलाई लिया, चला हमरे घरे चला, बनाई दी खाना नीक के खाई लिया, चला, ठीक बाटे? नाही काकी, रहाई दे जुनिया, या कुल खाए पी के रह जाबा, बिहान आइबा, हाँ? हाँ, वो नीक बाटे। या पूनम, तू आई जाओ, अपने लाला के ले आओ, छोटके के ले आयो, आ दोनों जने आयो, खायो पियो, ही खियालो। और हाँ, पूनम के अम्मा, तू आई जाओ। हाँ, अपने आप का कमजोर ना समझो, ललका दखिनहा मोटका तोहरे साथे हई। सॉरी, सॉरी बड़की जीजी, हमार बड़की जीजी तोहरे साथे हई। सुनो, हमरे तोहरे साथे बाटन, तो अपने आप का कमजोरी ना समझ। या पतोहिया, पतोहिया रे, कहानी काया गुठली फोन लगाई का अच्छा खबर आई से फोनवा में फिर बोले बा नाई के फोनवा कटे गए। देख रे पतोहिया दिया कि काहे नाई बोली सु, काहे फोनवा कटाया, काहे रोवती रही? का बात करत है सासू अम्मा? काहे रोवती रही? अब हमें का मालूम, आय? दिव्य दृष्टि त हमरे बाटइ नाई कि अखिया मुनता तिसर की अखिया खुला दिया खलियन की का भा करे ससुररिया मा। जाया मटका ना तुम बात करती हो। फोन ही लगावा, फोन पूछाओ। ओकरा बुढ़िया बुढ़वा के नंबर वही तोहरे लगे ना, लगावा फोन। ना लागे त गुठली के पसवा लगावा, छटकुआ के पसवा लगावा, केहू के पसवा लगावा, लेकिन पूछा हमार बिटियावा काहे रोई। अरे माँ ललका जीजी, ई त गजब भा खेला। कहूँ ऐसन त नाही कि फिर से सतावती बाटा गुठला बहिनी को उनका ससुररिया वाले? हाँ, अबहिन हमार बड़की जीजी सबक सिखाए रही। शायद ही हमार बड़की जीजी तोहार सबकवा जन सिखाए रही, उनके लिए काफी नाही रहा। लागत यह जैसे साल साल भरिया पर रिचार्ज करे के परत है, वैसे वनरन के रिचार्ज करे के परी। 28 दिन वाला रिचार्ज नहीं हुआ उन्हन का, उन्हन का साल भर वाला हुआ। एक साल सही से रही है, वो के बाद फिर टढ़ाई बन, अब बड़ाई पन करी है। चला, चला, घरा चला, सासू अम्मा, रोवा ना। तू तो और हुआ, हुआ तो आए बाबू गौवा भरिया में, जना आए हुआ बुटोला परवसी में, कि का होई कैता। ना रोवा बूढ़ा, ना रोवा। फिर से फोनवा लगा के पूछ लिए। हाँ, का बताई पूनमिया का अम्मा, उठाउते नहीं बाटी हमरे मोबाइल बस फोनवा। आया निकल हो गया, नानी लोग है, बड़ी बड़ी मोबाइल हम खत्ती खरीद दिया, हमें लगा वो नहीं ढंग बाटा क्या उक लगे। अब का बताई, हमरे नाई ढंग है। लगावा, तोहरे पचन फोन लगावा, हम नाई जनते नहीं और। अब पूछा हमरे बिटिया का हाल चाल का, हाल चाल ना पूछा, वीडियो कॉल लगाई कह दिया, जौन हम फोटोया दिखाती है, वह लगाई कह दिया, हम बतुआई। जब तक अपने आँखी से अपने बिटिया का नहीं देखब, हम चैन या सकून नहीं मिले वाला है पतोह। अच्छा ठीक ही बाटे, ठीक ही। जब तक वीडियो कॉल में तू थोबड़ा नहीं देख लेबू बिटिया का अपने ना, तब तक तोहरे तसल्ली नहीं होई, हमें मालूम बाटे। चला, चला घरा, लगाई थी बाटे फोन तोहरे बिटिया के लगे, तू आपन थोबड़ा देखाया, आ वही आपन थोबड़ा देखाइया, ठीक है सासू अम्मा? का भरिया पतोहिया, लागत ही बाई कि नाई फोनवा हमरे बिटियावा के लगा? का पतोह रानी, ऐसन काया, काया होती है हमरे संगरिया? कब हमारी पतोह ना खुश होती है, कब हमारी बिटिया ना खुश। कब वह रोई है, कब यह रोई है। अब हम का बताई, हमरे त नाई आवती समझी माँ। अरे नाई सासू अम्मा, तोहका ऐसा काहे लागत बाटा कि गुठला के संगरिया कुछ होई का है? हैं? कुछ नाई भइली बाय। तू चुपाई मारी का खाली देखा। देखा बा देखा, तन्ने से हम लगाई थी बाटा, तन्ने से जाने। मोट गदरऊ नहीं तय, दन्न से, दन्न से लगाई थी बाटा सासू अम्मा। कहती, कहती अबहिन तक तोहार फोन लागल नाही। और तू कहती बाटी या सिनाई हुआ सी। या मटका, हम तुमसे कहती है, अगर हमरे बिटिया कुछ होई ना तो सल्फासे के पुड़िया एक ठो लाई के हमें दई दिहा, हमहू मरी जाबे, हम जियब नाई, बिल्कुल नाई। लियो, ये भई ना पगलवन वाली बात, काहे ना जीबू? हाँ, कैसे ना जीबू? ए सासू अम्मा, अगर तू नाहीं जीबू, तो हमन का जी का है, का अचार डाला जाई हमरे तीनों जनी ललका दखिनहा हमहू? सासू अम्मा, हाँ, जब तक हमरे जीबा तुहा घसीटब तुहा, तू अबहिन तक जीव बाटिउ जवानी 60 साल, 50 साल, केतना उमरिया बाटे तोहर सासू अम्मा? अरे हुई 45-50 साल रे पतोहिया। ए सासू अम्मा, अब झूठ ही ना बोलतिउ, मने बड़का बेटउवा ओकर बार बार पाके लागी बाटे। चला हटावा, ए जवानी चढ़ा बाटा 16 साली, बतावा 16 साली। वैसे सही कही ना सासू अम्मा, त तोहरे बिटिया कुछ भय वय नाई है, खाली तू खामखा परेशानी बाटिउ। ए सासू अम्मा, टेंशन ना लिया, अब्बे देखा टन्न से फोनवा लगिया, टन्न से तोहरे बिटिया बोलिहैं, आ देखबू वीडियो कॉलिंग में ना, त टन टन रहिहैं, टन टन यकदम। तुहे बस गलतफहमी होई गा कि मारत काटत है के तोहरे बिटियावा का है। या वनिका पता नहीं कब डर नाई है कि समरिया हमरे नंदऊ का। अगर गलती से भी हथवा छुआई दीन ना, तो हथवा इनके लोगन का कब कलम होई जाई, वनही लोगन का न थाह लागी। चला, चला, कहत त सब ऐसा कहत बाटा पतोह रानी, लेकिन याद ही रख्या, अगर हमरे बिटिया कुछ भई ना, तो हम जी का का करबै, का करबै? उहे तो एक ठो सुद्धि हमरे बिटिया है, बाकी कुलिन का देखती बाटियो, देखती का बा मुँह नाई खुशी रहत उन्हनी का, थूथुन हमेशा टेढ़ाई रहत है, टेढ़ाई। जाए दे या महतारी, जाए दे। या महतारी, जब तू ही मन बड़किया है, तो हम का कह सकित बाटे अम्मा? का कह सकित बाटे? यार देखा, हमार दोनों दौरान मन बड़वाई गा रही, लेकिन उनका लोगन का मन बड़ाई हम झाल लेबे, लेकिन तोहरे बिटिया का समझाइब हमरे बस की बात ही नाई है बहिनी, बिल्कुल नहीं, नाई। नाही हा पतोह रानी, ऐसा तू बोलब ना। अगर तू नहीं समझाए पइबू, तो हम का खा के समझाए पइबे? पतोह रानी हा, तुहे समझावे के परी, आ समझावे की नाई परी। मार मार सुधारे के परी, काहे कि कुकुर के आगे बीन बजैबू, कुकुर खड़ी पगुराई। ए सासू अम्मा, खड़ी नाई कुकुर हुअत है, कुकुर खड़ा हुअत बाटे। और यहाँ बीन भैंस के आगे बजावे, भैंस खड़ी पगुराए, ऐसन हुअत बाटे। अरे हमार पतोह आए बिना नहीं करो दादा, एतना रोए हन राती में, एतना रोए हन, लेकिन बनवरिया के बाप गोड़ा बेच का सुतती रहा। नाई मुझे नाई पूछिन है कि का भा, काहे रोवत है बनवरिया के अम्मा। रोत रोत हमरे आँखी के आंसू नहीं अबहिन तक सुखानी बाटे। आ सुखाबो नहीं करी सासू अम्मा, काहे कि हर बतिया में ढल ढलाई देती है आंसू तू। पता नहीं कहाँ से इतना पानी तोरे अखिया में रहती है। या बहिनी, कितना बड़ा कांड होई जाए, लेकिन हमारी आँख ना पसीजती। दुखी होई जाबे दिला हमार रोई, लेकिन ये आँख नहीं पसीजती। हमरे सासू अम्मा है, हमरे नंदा लोग हैं, ढल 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 यस आंसू बहाइए, जैसे लागत बाटा गंगा बहावती हैं। या हमार पतोह, या पतोह रानी, रहाई द्या, रहाई द्या। तू ना लगावा, ना कोशिश करा। चला देखा ललकी दखिनहिया कहा बाटी, वनहरन से कहि द्या, लगाई द्या फोनवा। ना पतोहिया चली, चली कहि द्या वनहनी से। के जाने वनहन के मोबाइल से लागी जाए, तोरे से त लागत ही नहीं, तोरे मोबाइल के आगी लागे। ए अम्मा, अम्मा हाँ, ऐसा नहीं बोला ना, नहीं त जानत ही नहीं हा, सही में आगो आगी लग गा, हमार मोबाइल फट गा, दगी गा, त के भरपाई करी? देबू रुपयवा, देबू बनवावे का दूसर खरीदे का? नाही, हमरे लगे रुपया नाही बाटा, खजाना नाही तोहरे मरद हम्मै दिया है। अबहिन कई दिन भा बाटा पगार दिया रहे लाई के आपन। अच्छा, अच्छा, अब ठीक बाटा, गिनावब ना। नून तेल से लइका हियन तियन कुल पुरियाई त बाटा घरा का। खाली तोहरे मर्दे अपने मर्दे कमाइस तब, न गिरधरिया के पैसा दिए, न बिरेंद्रवा कमाए, वो छोटकुआ दई दिए था कब्बो कदारी। अच्छा, हमारी सासू अम्मा मंगता तो नाही है यानी। अरे, मांगा भी जब तब कही। रहाई दे, रहाई, तोहरे फोन से तो लागी नहीं फोन हमरे बिटिया के लगे। चला देखी, देखी ललकी दखिनहिया का करती है, उठिन उठिन कि नाई, अबहिन सुतती है। ये अम्मा, अम्मा हाँ, सुबेरवा देखे रहन, उठी रही दूना मिले, गए रही सिवाने में टहराए। अब पता नहीं फिर से आके सुती गई कि नहीं, देखे नहीं दोबारा। पता नहीं का करती हैं, चाह पानी बना कि नहीं बना, यहाँ नहीं मालूम। चला चाह पानी के नाई अकाज है बिटिया। ये हमार पतोह रानी, अगर ये हमार बिटियावा फोनवा लगाई लिहिस ना या उठाई लिहिस फोनवा, त चाह पानी के कहते? तोरे लोगन खातिर हम खाब बनाई ढारब खाबी। तोरे लोग काहे परेशान हुअत बाटे? बस हमार बिटियावा एक बेरी हेलो अम्मा बोले दिए, आ हम ठीक है ना अम्मा, ऐसा बोले दिए। देख रे बसंतवा, देख, देख कस घोड़ा बेच का सुतती बाटिन। अरे इनके पचा निकाई ना, खाली अम्मन से हमन का डांट खवावती हैं, खाब बनवावती हैं। आपा ना तो घोड़ा बेच बेच सुतती बाटिन। पता नहीं कर पे घोड़ा बिकाई का बाटा दाता, के इनका लोग मालदार होई का है, नौकर रख लिया, नौकर चाकर खाब बनावे खरती। अबो कहबे, अबो कहबे कि अम्मा तोरे संगरिया हमरे संगरिया गलत किया है, अम्मा नहीं गलत किया है। ई त तोरे देखात ही नहीं है, फरियात ही नहीं है, ई लगते तोरे अखिया में मोतिया बिन न होई का, मोतिया बिन। हाँ नाहीं तो देख के गलत किया बाटे। एनरही, एनरही दीदा छौकिन, हमनी के अम्मा के चढ़ाए चढ़ाए खा बनवावती है। अब का करे चाहत थे, उ तै बूझे। हाँ, हम नाहीं जानी थी, हम इन्हन का शकल नाहीं देखे चाहित बाटे। ये जरा हमार कहती है ना कि इन्हन का चेचा दबाए दबाए, इन्हन का दी मारी, लेकिन का करी, हमरे बसमा नाहीं है। हमरे बसमा होते ना, तो इनका लोगन के दाग दाग दिया होतन गोली से, सीना छल्ली छल्ली ना किया होतन, तो हमारा नाम चंपा कली नाहीं। लेकिन का करी बहिनी, हमरे लोगन के बस में नाहीं है, और फिर बस छोड़ा, टेम्पुओ नाहीं है। टेम्पुओ नाहीं है, नाहीं दीदी, बस में नाहीं है, तो टेम्पुओ में नाहीं है, सब कैसी दी बात। लेकिन तोरे नाहीं होई, हमरे बस में है, जान से मारा भी नाहीं है, तो परेशान करब तो है। आ इनके लोग जौन घोड़ा बेच के सूतती हैं, इनके लोगन का मीठी मीठी प्यारी प्यारी नींद तूड़ा हमहू की आवती बाटे। जैसे हमन का थरिया बजा बजा जगावती रही, वैसे आज इनके लोगन का हम ही ठंडी में नहुआ नहुआ ना जगायन, त कहिए का कहे रही बसंता नंद रानी। आज बुरा लिख जाई हमरे भौजाई लोगन का ठंड के कहानी। अही रे हमारी दादा, हमन का सुख चैन छोड़ के नींद से हमन का जगाई के देखती है रे, कैसे घोड़ा बेच बेच सूतती हैं, हाँ? मेरा मरियो न जाती, धसियो न जाती, मरी जाए तब नीक बाटा, धसी जाए तब नीक बाटा। नाही रे दीदी नाही, एनरे मरिहे नहीं बल्कि एन्हन के मारे के परी, आ जरूरी मारे के परी। आज ही ना त बिहान इनके लोगन के जरूरी मारे के परी, नहीं त हमन का जौन सत्ता पत्ता बाटे ना कुल गुल होई जाए कुल। पासा पलटे के जरूरी बाटे। अगर पासा जल्दी ना पलटा गया ना दीदी, त हमन का यहाँ घर से अर्थी छोड़ दियो। बोरिया बिस्तर उठी, बोरिया बिस्तर। बानी हमन का बोरिया बिस्तर बैलाई दिया लत्ती मार मार पिछवाड़ा पे। एक नाते आपन रउब जतावे के परी, आ जमावे के परी। अरे दादा, दादा, अरे, अरे हमार बड़की जीजी, ललका जीजी, हमरन के ऊपर बर्फ गिर गया जीजी, बर्फ। काहे चिल्लात हो रे, नट्टी फाड़ती हो? ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, ये तो नाई है तनरिया। कहाँ गया ललकी दखिनाही, कहाँ गया? हैं? अरे दादा, दादा, तोरे पता नहीं कहाँ चली गई तरई, ही तो आज आवती है हमार बूढ़ा। अरे हाँ जीजी, हमरे यही बाटन जीजी, यही बाटन। अरे पता ही आवाज आता हम सुनाती बाटा, लेकिन हई कहाँ? आय? करिया चंपवा त देखे है, तोर भौजैया कहाँ है? हे चंपा कलिया, हे बदरनवा ऊपर आ कता कथेरे है, हम बोलाई थी तो का? ये अम्मा तोर पतोहिया वद्या के ऊपर आ, वद्या के पौड़त यहाँ पौड़त। यका पौड़े के नाई कहिया, यका कहिया उड़त यहाँ उड़त। देख वो तोर पतोहिया दूना उड़त यहाँ। ढेर गुन ना पसारा चंपा कली, नहीं तो फिर भौजाई का मारी जनता है ना। जानती बाटे, या के हाथ जब मारा भी ना, त चकराई गिरबू धाई से भुइया। मुंह भर माटी ना खायू, त कही भौजाई कहे कब रहियो। हे नहीं तो बढ़िया बाटे। उड़ावत ही, उड़ावत ही हमरे दौरानी का। देखा बहिनी, उड़ावत ही कही का, उड़ावत ही, मजाक उड़ावत ही हमरे दौरानिया का। बढ़िया बाटी। या थप्पड़ी मारे बाबा, चार गुमड़ैया खा के उड़ी जाबू, उड़ी। जैसा पक्षी उड़ाए। पक्षी उड़ावत है, पक्षी, भौजैया हमार पक्षी उड़ावत है। बसंतिया देख रे, पक्षी का होती है, जानती है? ई नाई कहती है, चिड़िया उड़ाई दिया। चिड़िया नाई होती है बच्चा, चिड़ई होती है। तारा पचन का खुदा ना बोले कि ढंग हमरे पतोहिया के आई है, ढंग गुन सिखावे। ए हमार बिटिया, अबहिन हया इमोशनली, त हम्मे तनिक ना उकसाया ना, नाई ते ऐसा नहीं मार देबा बच्चा, ऐसा नहीं मार देबा, नाई ते तू है पक्षी, पंछी, चिड़िया, चिड़िया, और यहाँ तक कि चिड़ैया देखी है अब बैठिया रे ढियारू हाउ। ए अम्मा, तही तो कहते हैं ढंगो नहीं आपका ना माई का ना बापी का। हाँ, कहे तो रहे न बच्ची। हाँ, तो जवन है हमरे कामे आई, और जवन है तोरे कामे आई। तोरे पास का ढंगुन तोरे लगे रही, हमरे पास का ढंगुन हमरे लगे रही। अम्मा गुनी ना पसारी के, जाने? तोरे पतोहिया हुआ दिया खवैया मुड़ती हैं, दिया के पंख जामी जामी गा बाटा। या जीजी, या जीजी, ऊपर आ बाटे। या जीजी, या जीजी, ताकब तो। अरे रे रे, ये का होई करे ललकी दखिनाही, भूत ऊत ना लपटियान है दादा। या बूढ़ा, बूढ़ा, जा कौनो ओझा तांत्रिक का बुलावा जल्दी, जाओ, नहीं जानत नहीं बाटे। अरे अंधेरा उड़ी जाइए हम ये सकेलिए। या मामी मजा आवत है मामी, हमरा हथवा पकड़ लिया मामी, हम उड़ाई दिया। या मामी एका ना उड़ायो, हम उड़ाई दे मामी, हम बड़ा हनिया से। हाँ, नहीं तो ये गिर जाए तो कट्टा कलवा फूट जाई। या मामी हमारे हथवा पकड़ा मामी, हम उड़ाई दे मामी। मुँह बौनू लगे, मने तोहरा पचन का उड़ावे खातिर हमरा उड़ी है यानी? पता नहीं कैसा से हम पीछा से हमरा निका ऊपर पानी फेंक दी। पीछवा से नाई फेंके है ना, गलत फेंके है यानी। ए अम्मा, ये माँ हमारा कौनो गलती नहीं है। ये नरे हमा पहलवा जगाई दी है, दीदी जगाई दी है। आई अपना, आ या फिर से वड़ वड़ सूत गई है। ओढ़े नहीं रही रे बसंतिया, निखरारे सूती रही। अरे चाहे ओढ़े बेढ़े सूती हुए, चाहे निखरारे सूती हुए, अम्मा हम्मन का लाग रिस, ई के नाते फेंके हन पनिया। एनरा जान बूझ कर रजइया नहीं ओढ़े रही, ताकि केउ कह न दिया कि एनरा सही में सूतती हैं, फुरा फुरकवा सूतती हैं। का होती है हमरे घर में, हमरे समझ नहीं आवती है दादा। देखा, वहर हमार बिटिया रोवती, हर पतोहन का हमरे परेशानी कई जाती बाटे। हमरे घर पर कवन आपत्ति आवे वाला या प्रभु, हमरा नहीं आवत है समझ में। अब गरीब हन गरीब, ऊपर से हन बूढ़, गरीब में आटा गीली है। देखो दादा, ये हम नहीं चाह सकित बाटे कि एन्हन के मारी का कहूँ भेज दी देस विदेस। आई हम नहीं चाह सकित है कि अपने गुठली बिटिया के हलाई के राखी, बिटिया बेटा रहुआ जाए के ससुरा बसर होई। अरे हमार ददई रे पतोहिया कुछ कर कर कुछ नहीं, हमरे हटटिया की आई। एक तो वनहरा दोनों झटारी निभाग गई हला लसुआ ना। आई हम्मनी का काई दिहिन है। पागल, हम्मनी का लागी बाटा वना खुआना। चला रे नीचे आवा, नीचे आवा, तंगरा ऊपर का करती बाटे हो? या जीजी, सब बात का एक बात ही। अगर जीजी, यनिका दोनों जनी के हम पकड़ पायन खास कई का दुई चुरका हउ का, तो यनिका चुरकी पकड़ के हम ना लटकेन, त कहब का कहे रही घुघुटाई। हे जीजी, जतना हमन कहीं ठंडिया में नहुआई है ना, वतना रिस लागी बाटे। यनिका ई लुआगी, आय आय हमन का सौतनी बनी है, सौतनी। हाँ, असली सौतनी का हमन का ऐसे बिगाड़ी पाई, रुआ टेढ़ कर पाई, जैसे निकल लुआगी हमन का ससतिया कई ढारती है। हाँ, इनका सौतन हुई। अरे तोहार सौतन नाई हुई, तोहार सासत हुई, याद ही रख्या हो। बड़ी आई हो। आज हमार बसंतिया सबक सिखाया बाटे, हमार बहिनिया। बिहारी का जहाँ उतरी आइन मैदानी मा ना, तब भुलाए जाबू, भुलाए कि तोहरे लोग कब खुशा हो रही। दुखी का बादर यस मंडराई ऊपर ना, यस मंडराई कि कब साफ ही ना हुई, करिया करिया दिखाई। ना बोलब, ना बोलब, सही कहा बाटे। जतना ना मनई के बोलब ना, उंगली पकड़ावत त बाजू पकड़ लेते हैं, कंधवे पकड़ लेते हैं, डकौरवे पकड़ लेते हैं, पकड़ के लटक जाते हैं। लेकिन तुहैं याद ही रखे के चाही चंपा बसंती कि अगर हमरे उंगली पकड़ाई सकिती है, त तोहरे लोगन का उंगली का हथवा काट सकिती है। जवन तोहरे लोगी मारी मारी का हमन के बेइज्जत किया रहती है, जगहिया, हर जगहिया परेशान किया रहती बाटी ना, तोहरे पचन का सामतिया। अजरा जा अइसन सामत पे आगी लागा या जा थू। ये हमार भौजी, सामत आवे चाहे कयामत आवे, हमरे डराइती है, हमरे केहू से ना डराइत बाटा, केहू से नाई। तोहरे पचन से डरावी नकची पड़ा उल्लू अग्गे, हाँ? बूढ़ा काजर लगाइला, फिर ना आई है जवानी। हाँ, गालों जैसा गाल नहीं है, पाउडर का दिल करता है। ए बूढ़ा आटा लगाइला, फिर ना आई है जवानी। यह बुढ़वा टुढ़वा आई का राही में खड़ा होई का। या बाबा, बाबा, राही में की हटि जा, जल्दी से हटि जा। हमारी भौजाई हम खदियारती बाटी, जानिया, हटि जा ना तू हम काट दिया भाई अच्छे से। नहीं त आई का राह छेक के खड़ा बाटे। अरे दादा, दादा, कहाँ हो जुल्फा, कहाँ जाती बाटी हो? आय? देखे में त लागत यहाँ मुनि राम का बिटिया हुआ तू, कहाँ जाती बाटी हो? आय? अउ तुहें का लागत बाटे, तोहरे कहे तोहरे बापे कर रहा हुए, हम राही में की हटबे? हैं? मुनि राम खोदाए वदाए के रहिया बनवाए रहिया। अगर मुनि राम बनवाए रहे ना, त लिखाई ले जाए के अपने नामे, न जाए आवे दिया केहू का। हम त नाई हटबी, जवनी मना कहे तवनी करा। जाओ अपने बापे को बुलाई लाओ, जाओ। देखित बाटे तोहरी बाप हम बैलाए पइहे यहाँ से। बुढ़ऊ टुढ़ऊ पहिले आगा हकाई दिया रहन राही में की हटाऊ, लेकिन जब बुढ़ऊ तू नाई हटबाओ, तो नाई हटबा त हम तुहैं काढ़बी, आ जरूरी काढ़बी। हमरे रिस का अंदाजा तू लगाया कहाँ या बहिन, बुढ़ाई गया लेकिन जानी नाई पाया कि मुनि राम का बिटिया आखिर हुए कौने खेता का मुरई। आज तुहैं अंदाजा लागी, ये जवन बुढ़ान कमर बाटै तुम्हारी ना करिया, आज ना हम तूर दियन काढ़ी का, त कहो का कहे रही झोटारी। अरे हमार दादा, अरे हमार दादा, ई मुनि राम का बिटिया दादा, ई मारी हम्मै आज मारी ढारी दादा। दाई जुरु के पूती नहीं तै, बुढ़ऊ टुढ़ऊ नहीं तै, बुढ़ाए ना गए होते हो, तै और सठिया तू गए होते हो। हाँ, जतने बुढ़ानी बाटे हो ना, वतने तोहरे बकर बकर बोले आवती बाटे। पक पक, पक पक मुर्गियन न्याय करे रहती बाटे हो तू। या कि दाई ना हजार दाई कहे बाटे, हमार भौजी आवत ही, हम खदेरत ही हमारे खरती, हमें भागे के बाटे, नहीं भागब त पकड़ लिहे त मारी हमें चेचा दवाई दी है। आ तू है आऊ की आई का राही में खड़ा होई का कहता तोहरे बापे को, हमरे बापे को, बड़े आहा बाप दादा करे, जानत बाटा तोहारी बाप कहाँ बाटे? हमारी बाप कहाँ है, वैसे नाई तो अकल ना दिया ना बाटे, लेकिन आज जवन ते हमार हालतिया किया आया ना, हम बोलाइब, पुलिस बोलाइब, अब कह देबै देखा बूढ़ पुरनिया पे अत्याचार करत बाटी मुनि राम के बिटियावा। ई मुनि राम कान काउ राखे हैं बसुला यस, बैलौतव नाई है ससुरा। मुनि राम साँड़ पाले हैं अपने घर मा साँड़, जवन सींग मारती है। भलभलाती हैं, भलभलाती। जब कहे रहन हटि जाओ रहिया माई के बुढ़ऊ, त नाई हट्याओ। अब का भलभलाती बाट्यो? या नहीं त खाली खाली ढल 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 आँसू बहावती बाटे। आज जाइत बाटा, लेकिन याद ही रख्यो, दोबारा हमसे पंगा ना लिया, नाहीं त जानत हो ना हम का करब तोरे सथवा। आज त यही हम छोड़ दिया बाटेन लतवा से काड़ी का, बिहान का ना तूरी द्याबा तूरी, तोहारी बत्तीसी त तूरी द्याबा, लेकिन बत्तीसी का तूरब बहिनी, एकरे मुँह में बुढ़वा के दतवा नहीं बाटा है, पहिले झरवारा बाटा हड्डिया के। देखा देही मा कुछ हइया नहीं है, खाली हड्डी का ढांचा हुए, और हमसे लागे आई हैं हमसे। का रे बसंतवा, ई का करती बाटे रे? हाँ? काहे बाबा के काड़े है ये? आइरू गैरू नत्थू खैरू बाबा भय बाटे हैं। बाबा, देखा आज हम तुहें इतने आसानी छोड़ी तो बाटे, लेकिन ये आगे छोड़बी नहीं। अगर हमरे लगे आयो, तो फिर जानी जायो, जानी। परान त्यागे के परी बुढ़ऊ, स्वर्गे पधारे के परी। आवा बाबा, आवा, उठी जाओ, उठी जाओ दादा, मारी खतरा तो हमार बहिनिया सुताई देही। याद ही रखा बनवारी, अगर हमार सुखवा जानी पाई ना कि तोरे पते ने हमरे संगरिया ई सुलगवा किया, त हमार सुखवा तोरे लगन का छोड़ी नाई। हाँ, नाही त। या बनवारी, बनवारी हाउ, उठावा जल्दी से हम्मा। देखा हड्डी वड्डी हमार टूटा कि नाई टूटा, तोहर बहिनिया हमरे संगरिया बहुत ही गलत किया बाटी। लेकिन हाँ, बदला लिया काम हमरे बेटवा के हुआ है। ऐसा मेरी कमारी की चार गो मड़ैया खाई है। आ उठाओ मर्दे, तुहूँ सुखवा सुखवा करे बाटे आओ। देखा यह करिया त टेढ़ होइगा बाटे। अब का हुई बाबा? का हुई का? या सरऊ, तोहरे बहिन के अब खैरी नाई, तोहरी बहिन जवन बाटी गला बजाऊ ना, अब बचे वाली नाई है, बचे वाली। जाई के अपने बहिन का हिफाजत ही करव। काहे कि जब हम अपने बेटवा से कही दिया ना, तो हमारी बेटवा तोहारी घर खोद डारी, याद ही रख्याव। ये दादा, सुखवा सारे से तो अपन मेहरारू संभारत ही नाई, तुहें का लागत बाटा हमारे घर खोदिया आई का? ये बाबा, हम्मा अबहिन जाए के बाटा, जाई देखी, हमारी मेहरारू और ललकनिया दखिनाही हमरे बहिनिया के पीछे पड़ी हैं, देखी काहे पड़ी हैं। सुखवा के बाद में भेज दिया, हम बतुआई ले, बतुआई, ठीक ही है। अरे तहा, तोहरे लोग की बस हमार इंतजार करा, हम करी तिका बाटा। ए भौजी, ये भौजी कही त बाटा, गलती होई का हमसे? भौजी हमार कौनो गलती नाई बाटा, वह चंपा दीदी हमें चढ़ाई दिए रही, कहती रही जब तक पानी नाई फेंकबा नन के ऊपर तब तक नन का अकिलिया ठिकाने पर नाई आई। आ हमें का मालूम रहा कि खजूरी के पेड़वा हम चढ़ी गयानी चढ़ी, ए भौजी। अब उतरा के राह नाई बाटे। अरे त का बा उतरा के राह नाई बाटे, हमरा उतारी दिया ना, मार के आज कुल नशा उतार देबा कुल। जवन हर वक्त डुडुआती रहती है तोरे लोगी ना, आज मारी मारी दुई का दूना जनी का, वही लगता हम सुताई दिया। आ जाओ ना चंपा दीदी के पकड़ो ना भौजी, हमरा पीछा काहे पड़ी बाटियो? या भौजी हमार, ऐसा ना करा हमरा सथवा ना भौजी, लड़िका परिका देखिया त का कहिया, हमार मामी मर कही है, मर कही। ए दखिनैया, दखिनैया रे, एकर बात सुने ना, आज मार, मार वह चप्पल का नंबर गाले में छपे। एतनी खतरनाक बिटिनी है कि का बताई, ऐसन बिटिनी हम कहूँ देखेन नहीं। बड़ी खतरनाक है बहिनी। हे भौजी, कहा त तोहरे हाथा गोड़े गिरी जाए। भौजी, कहा त तोहर गोड़ धोइली। लेकिन भौजी, हमार छोड़ दिया, जाए दा भौजी। लड़काना देखिया त हमार बेइज्जती हो जाई। कहिया हमेशा हमार मम्मी कोट जाती है। कब देखा मामी के हाथे, कब नानी के हाथे, कब गौवा वालन के हाथे। गौवा वालन के हाथे, मामी नानी के हाथे। तू पहले ही बतावा, करनी किया करती बाटा कूटे वाला, हाँ? कूट जाए वाला करनी किया करती बाटा, हम करती है, तू करती हो? जब कूट जाए वाला करनी करी, उ कूट जाई। नाई रे दखिनाही, सोचत है बदमाशिया कैली, अब बच्चे जाई, न मार खाई, लेकिन ई नाई जानी कि जब मारे लागबी ना, त जुअरा भी नाई, किया हुआ, किया नाई हुआ, और नाई केवाई बचावे। संकोच ना कर, बिल्कुल संकोच ना कर, मार वो चप्पल का नंबर छपी जाए, मार। कस के मारिया, मजा मारिया ना, मजा मारबिया ना, त दखिनाही पिछवा से हम तोका ढकेल देबा, जानी जाए। इतना कस के मार, इतना कस के मार कि बत्तीसी टूट के हाथ में गिरा, वजन दिखाती है लाइन से। हे, हलवैया के बिटिया वे, हलवैया के बिटिया वे, अरे हमें छोड़ दिया, हमें ना मारा, नहीं तो याद ही रखा जा हमारे माई, तो तोहरे लगन का ई नचनिया के नाच नचाए नचाए मरी है। याद ही रख्या, हमारी अम्मा तोहरे पचन का छोड़ी है नाई। छोड़ दे रे हलवैया के बिटिया वे, छोड़ दिया हम्मा। नहीं रे पतोहिया, चाहे जवन तिकड़म आजमाई ले, आज एका छोड़ब ना। एतना मारब, एतना मारब ना कि एकर नानी नाना दूनो याद आवे। नहीं, नहीं, नानी नाना ना याद आवे, सास ससुर याद आवे, सास ससुर। कहे कि सासत कहि के हमन का बैठी बाटी, ई सास बनी हमरे घरा का सास, खाली तन्हन का सास नहीं, हमरो सास बनी है हमरो। ये पतोह रानी, हम ही कुछ ना बोलब, यानी के कहे। हाँ, आज मार लियो, जतना मारे क हो तनन का अतना मार लियो, कम से कम सुधरी तब। सुधरब त नाई भौजी, चाहे कुकुरे का पूँछ 6 महीना तक गाड़ी का रखा, ओके बाद खोदबू तब टेढ़ा रही। ए हमारी भौजी, हम सुधरे वाली पन से हुई नाई। आज तू हम्मा एक चप्पल मारबू, बिहान दुई चप्पल मारे खरती हम एडवांस में तैयार रहबे। याद ही रख्या, यही के नाते कही थी हम्मा छोड़ दिया। काहे न मारत हो रे पतोहिया, काहे न मारत हो? आय? मरता नाई, कसका मारब, और कसका मारब, संकोच ना करब। जब से हमार गुठली बिटियावा फोनवा लगाया बाटी, अरुआई सी है, तब से हमार करेजवा, अरेजवा एकदम धक धक, धक धक करती हमार दिला। हमार करेजवा तड़पती बाटे, कब हम अपने बिटिया के जाई और लई आई अपनिया घरिया, लेकिन यन्हन के नाते कुल काम बगदी जाती बाटे। एक तो सासत यन्हरे करे रहती है, ऊपर से सासत उ गुठली के सास ससुर करे रहते बाटे। ए पतोह रानी, मार के नन के खतम ही करब, ओके बाद चला फोनवा लगाई के देखा हमार गुठली बिटियावा कहाँ बाटी, काहे न फोनवा उठाई। खतम ही करब। हे अम्मा, ते का बोलत है, कुछ सोचता हो है कि बोलता ही जाती बाटे? बिटिया हुई तोरी, यतना त सोचते। आ? बिटिया हमार वो बहुत सोचन, अब नाई सोचब, अब खाली लतवानी मुकवानी, लतवानी मुकवानी करवाई बाए। हाँ, नहीं। हाँ, त अम्मा बहुत पतैयनी वाली करती है, तुहूँ हम जमाल घोटा पियइबै, तब आई तोहर अकिलिया ठिकाने पे। पतैया, पतैया करे बाटू ना, फिर बिटियावा, बिटियावा करबू। हाँ, नहीं त देख लिहौ, गिना चुना दिन तोहारी बाकी है, भौजी लोग। ओके बाद हम अपने अम्मा करब अपने बसी में, आ तोहरे पचन का करब घर से बेघरी। फिर आई, फिर आई मजा। तोहरे लोग आज हम्मे दे दे जतना मन चाहे वतना सजा। हे दीदी, हे दीदी, हमें बचाई ले दीदी। हे ललका भौजी, वह देखा हमार दीदी, वह देखा वटकी हमार दीदी। वह नहीं खींचते, खींचते नहीं वहू का मारी का गिरावा, खाली हमही के मारबू, इतना इंसाफे हुआ। हे माई, जब तू पीटी जाती है तो कौन जरूरी बाटे हम्मे पिटवावे का? आय? मार दे बाबा, मुँह उठबू जानी जाया। देखा या बहिनी, मने और बहिन होती कौनो त सोचती, हम भले मार खाई त हमार बहिनिया बची जाए। ई त कहती हम मार खाई त हमार बहिनिया मारी खाए। देखा ले हाली, हम खाली चढ़ाया रहन चार चूड़ी, हमें थोड़ी न मालूम रहा तू जाके पनिया फेंक देबू, आ फेंक दियो त तू भोगबू कि हम भोगबी? हाँ नहीं तौ। अरे ऐसा ना करे रे, है ललकी दखिनहिया, ऐसा ना करो। हाँ, कहाँ बाटा बिरेंद्रवा, कहाँ बाटा सारी? तू अपने मेहरारू के ना समझाई के रखती, एन्हरे रोज हमरे बहिनियन का कूटती है रोज। अगर आज ना छोड़ी हमरे बहिनिया के, तो आज हम हाथ उठाइबा तोहरे पचनी पे। भुलाई जब कि भाई का मेहरारू हुआ हमरी। अरे हमार दादा, दादा, करे मटकी, करे मटकी, हम अपने बसंतवा के ना बचाई पाई, यही के नाते तो पिछवा से आए हम्मा पकड़ ली है ना, पकड़ ली है हम्मा। तोहरे का चाहते हो, भाईवा बहिनिया का कूटे चाहती बाटे का? लेकिन याद ही रख्यो मटका, अगर हम्मा मार देबू त कमा खवाई के तुहाँ? बहिनिया वाली करते बाटे, तोहार बहिनिया जानत है केतना जाड़ी है, यही में तोहार बहिनिया एक बाल्टी ठंड ठंड बासी पानी लाई का फेंकिस बाटा ललकी दखिनाही पे। तोहरे ऊपर फेंकी त अब्बा गरगराई जाओ, गरगराई जाओ का, अब्बा हार्ट अटैक आवे लागी। ए मटकी, मटकी रे, अरे मान लीत बाटे वनरे किहिन गलतिया किहेनी, लेकिन इतना बड़ा सजा नाई दिया कि चाहे दूना मिला लपटियानी है, कौनो मुंगरा उठा, कौनो चप्पल, कौनो झोटा पकड़े है। जब तक सबक ना सिखावा मनई निकई ना, तब तक मनई के अकल ठिकाने नाई आउ दया बनवारी। कही था जिनको के पापा, अपने बहिनियन वाली करबो ना तब मेहरारू तुम्हें धोई दी है तोहारी। याद ही रख्यो। अब भाईवन के मेहरारू के जब उंगली लगइबा, त भाईवन का त दूर की बात है, भाईवन के मेहरारू त दूर की बात है, हम तुम्हें पहले लतियाई दिया पाए, जानी जाया। दूसरे मेहरारू गलती से हाथ लगाया ना, चाहे वो ललकी दखिनाही हुए, और चाहे वो केहू और हुए। ते गलत सोचली है। हम तो बस अपने बसंतवा के बचावे जाती रहन, अपने बहिनिया के बचावे जाती रहन, ललकी दखिनाही से। हाँ, हमारी कौनो और मतलब ही नाई रह रे मटकी। तोहारी का मतलब रहा, हम अच्छा जानित बाटे जिनको के पापा। तोहरे तीनों भाईवा बिगड़ा बाटे हो। अब देखो, उही छोटकुआ कमी बाटे, वह बेचारिया का मेहरारू पता नहीं काव काव छिएली बेचारी। तोहरे तीनों जने तो हमन के झलायो, हमन के जेरा बाटे मजबूत, तो हमरे झियले नहीं। लेकिन जिनकुआ के पापा अब झियला भी नहीं, जैसन तू करबा वैसन हमहू करब। अगर तू मेहरारू पटैबा तो हमहू मरद पटैबा, सबके सीधी बात जानियो। हाँ? देखा मटका, ई कौना बात ही नहीं भाई, ई टॉपिक पाबतिया नहीं होती रहा। हम तो अपने बहिनी के बचावे जाती रहन, ई मरद मेहरारू कहाँ से बिचवा में आई गइन? या मटका, देखियो भूला चुकिया केहू से हेलो हाय ना किहो, नहीं तो फिर याद ही रखियो, याद तोहरी मर्दा तोहर गटई घोटा दी। हाँ मटकाऊ, तू खाली हमारी मेहरारू हो, हमारी, हाँ नहीं तो। हाँ, तो यह कौनो बात ही नाहीं भा, झिनकुआ के पापा, हम दूसरे मर्द से हलो हाय न करी, आ तू जाके चिपक जाओ। ए बनवारी, अगर ई ऐसन किया दोबारा ना, त जान जायो जान। फेविक्विक लगाई का दोनों जने के एकदम चिपकाई का, अब बांध देबा पेड़े से। वोके बाद जाना थे, पत्थरवे पत्थरी मारी खाबो। मारा रे ललकी दखिनाही, जतना तनन के मारे का मारा, गुस्सा निकारे का निकारा। देखी थे आज के बचाइयन है। देखत है अम्मा, का हमन कहित नाई है अम्मा, ता बचाई ले हमन का। हम काहे बचाई मने? मने हम तुम्हें बचावे जाई, हमार पतोहिया हमहिन का हरितिया। ए बहिनी, हम नाई बचाइबे, नाई त का पता लागे, हमार पतोहिया या का अच्छे खाबे हम माई काड़ा लतवनी मुकवन। यसे कौनो महतारी अपने सौतेली बिटिया के साथ सलूकी करी नाई अम्मा, जतना ते सगी के साथ करत है। ए अम्मा याद रखे, आज का अगर ते हमें मार खाते देखा त बिहान का तोरा जवन हुआती बाटई ना बुरा वक्त, तोरे बुरा वक्त पे हम खिखाए खिखाए ना हंस्यान, त कहे बसंतवा कहे काव रही। ये ललका जीजी, ई बकरी बकरी ऐसा बोली, मरती ना ललका जीजी, मार दे कपारी फूटी जाए। ये दखिनाही, अबहिन हाथ टूटा रहा या करी, लेकिन कहाँ नहीं बटल लाता का भूत बाती से कहे मान। जब तक पड़े ना यहीं पे मारी, तब तक मुंगरा के मारी कैसा जान। मारा जतना मारे खो गरियावा, हम त जाइत है पतोह रानी। नहीं, नहीं, ये अम्मा, ये अम्मा, अगर ते चली गया ना त याद ही रखे अम्मा, याद। तोका जरूर हम पियाइब जमाल घोटा घुअरी कहा नहीं तो। अना चिल्लाता त नीक रहत, कान का तू म्याऊं म्याऊं किया बाटे हो। हाँ, नहीं त बिलराऊ। अरे तू बिलार हो बिलार, और कुछ नहीं। हमेशा घाव माऊ, घाव माऊ करे रहत बाटे हो। मारी का जरा मार कच्चा इन कई का रख दिया और राखी। हे मम्मी है, खाली मसाला पिसबू, मसाला पिसबू मम्मी। देते नहीं अम्मा कुछ खाई का, हमरे भूख लाग बाटे। कुल मिला चुपाई मारी मारी जाए जाए खेलत है यहाँ रे वहाँ रे, कौना बिस्तरा में घुसरा है ये। लेकिन ये पटहउ दही जुरू के पूती के, इन्हें खा भी चाही। अरे मुरमुरा के जाता हो ना यहाँ कहूँ चला जाए। हाँ, छठी में नाई खा परा बाटन के लगन के, यतना भूख लागत है, यतना। यहाँ एक कवरी हमारे अम्मा खाना खवाए के निकाल लेती हैं कुल कसरी। आ यन्हा दिया खाओ। ए मम्मी, मम्मी, हम्मा चा दइ दिया, मम्मी, रोटी ये दिया, का रखाई माई की एक ठो लाई लेबा, खाई लेबा, मम्मी, लेकिन पहले चैया दइ दिया, मम्मी हो, तू बहुत ज्यादा हमन का सतावती है, बहुत ज्यादा। पहले चाह रोटी अगा हमन का दइ देत रही, लेकिन अब कर्रा करा, मांगा करा, तू देते हो नहीं। कहा मम्मी, तोहरे लिए तोहार लड़कवा का हुआ? का हुआ हमार लड़कवा का? हाँ? मर हुआ, हमरे लिए हमार लड़कवा मर हुआ। और कुल बिस्तरा में घुसरा है, खेलत कूदत है, तुहैं आए कहीं चुलिया के बैठ के कर रख बाटे। कर, कर जतना कर रख कर, कुछ नहीं मिला उला वाला बाटे। जाने तोहरा भौजाई लोगन का चलती चलती है। लेकिन मम्मी, भौजाई त तोहार हुए ना, हमार त मामी हुए। अरे चाहे मामी हुए, चाहे भौजाई हुए, अरे चाहे नानी हुए, क्यों नहीं हिती बाटा, क्यों? सबका सब दुश्मन बना है हमार दुश्मन। आ तोहरे पचनी, तोहरे पचनिया की करकचती बाटा, दुई का दोनों जने भागी जायो, ना ती चुलिया में पकड़ पकड़ टकला घुसाई दिया भाई। हाँ नहीं त मारी मार तोहरे लोग हमें परेशान कई के रख दिया हो। एतने नफरत बाटे मम्मी, त जहर वहर नहीं पियाई देती हो? ला नहीं आओ तू जहर वहर पियाई उआई दियो। हाँ, उहे करही के परी बेटा, उहे करही के परी। जल्लाद ऐसा तो बाटे हो, जब तक जहर ना पियाई दे तोहरे लोगन का, तब तक शांति नहीं हुआ बाबू। अरे त लाए हैं बाबूजी, चोहक दवैया लाए हैं, रिस ना लगायो, नहीं ती जानत ही नहीं बाटे हो। सगी महतारी होई का ना, सौतियाला घातन व्यवहार करब तोहरे साथे, सौतियाला घातन। अगर ही हमरे रिस लागे त हमरे माई का हिती नहीं है, जौन हमें जन्म दिही है, त तोहरे लोगन के काहे हिती रहबै हम? तोहरे लोगन के त हम जन्म दिहे हैं ना। ये मम्मी, जन्म दिया यू, करम का साथी तू नहीं हुआ, जानियो? जन्म दिया यू, त माई हुआ हमारी, लेकिन बड़ा हो जा कमा खवाई दे, त सोचो, हमार कमैया खाबू त जन्म दे का हमरे एहसान किया बाटियो, एहसान नहीं किया बाटियो, जानियो? अमीरा त नहीं हो कि बैठा खवाइबू अपने लड़का का, कमाई खाए परी ना हमन का कमाई का। का रे बसंतिया पिल्लवन के मुँहे लागती बाटे, यन्हन के गुनवरी करी गुनवरी, जैसे कोनो कुकुर भूके। हाँ नहीं तो, एक तो अम्मा हमन का मारी का ससत कई देती है, ऊपर से अन्हरा आया है हमन का करिया जा झाझर कई देती है। देखत ह बहिनी, अरे दहिल बाटे हमारी हाथी, लेकिन हमारी अम्मा हमरे बहिनिया से देखा खाब बनवावती हैं, हमसे रोटी बनवाई हैं, अब चोखा पिसवावती हैं, मसाला पीस के रखे न बहिन, तरकरिया छौके के बाकी है। तनी भर खाब का गाही खाई लिहे न बहिनी, हमार त सासत कई दिही, मजा दई का सजा फिर दिही। ये बहिनी लोग, भैया लोग, यानी कई लोग हमारी हित नाई ही। यतना यतना करे के बाद दादा, तबौ हमारी अम्मा कहिया ना काम का ना काज का, दुश्मन अनाज का। अरे हमन का दुश्मन समझ लिया ही, दुश्मन हुआ अनाज का बहिनी। अब का हम बताई, हमार जियरा एतना हमार महतारी जरे ही कि बस दूसरे के महतारी का करिहैं बिटिया के साथ सुलुगवा, जतना हमार अम्मा कई ठहरे हई। आ क्या वजह से? चफनवन क्या वजह, जौन चफनवे बाटी हमरे भौजइये। यन्हरे ना हमार हित कब्बो किया हई, आ ना आगे चली का करिहैं। यन्हरे हर वक्त हमरे बारे में गलते सलते सोचती रहती बाटी, गलते सलते। ना रोवा हमार दीदी, ना रोवा, रोए रोए का मिले का वाला बाटा है। जीरा बट्टा भेली, ए हमार दीदी, खबा बनाई लिया जावा जाए, चल अगही खाई लिया जावा जाए। इनका लोगन का ना, जवन नखरा बाटा कुछ छुड़वाई लिया जावा जाए। बड़ी आई हैं, मने हमरे खाबी का जुठा दिहन, फिर से खाब बनवावती बाटी। हमरे खबा जैसे ही करहिया में हथवा डार डार निकारे रहन, करछुल से नाई निकारे रहन, पलटा से नाई निकारे रहन। अरे अनहरे भौजइये हमारी, मना कहती बाटा ना, ई टुटुलहवे हथवा से मारी बहिनी, ई टुटुलहवे हथवा से। ए मम्मी, जा तू टुटलावे हथवा से मरबू मामी का, त तोहरे हथवा त पिराई, मामी का जाई, मामी त पकड़ के निक्का हथवा तोड़ दी है। हमारी मामी शेरनी है, शेरनी है मम्मी, तोहरे लोग बिलार हुआ, खाली म्याऊं म्याऊं करे जानती बाटे, आ पीठ पीछा भूके जानती है जैसे कुकुर भूके कुकुर। अबहिन हमारी मामी नाई है त बकर बकर बोलत ही, अब्बा जैसा मामी आई है तैसा बिलारी बनी जाबू। हाय देखा बनरी का, कवन मेर बोलत हैं। अरे बहिनी, एनन का बनरो, अनरो ना टांग का लइका जाते हैं। लइका जले जाते हैं ना, टांग वांग का कूद फानी का पेड़े बड़े पैकी, तब नीक ही रहती। हाँ, जीव का मरी जवानी बाटा छूटती हमरी, जीव का जंजाल बना बैठा है ये अनहरी। बकर, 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 यतना बोल ठहरती हैं कि वतना हमरे का बचपन में बोले हुआ पाए। या दीदी, दीदी हा, हाय देखा, हाय गौने जाती बाटा, गौने हाय टकलुआ। देखा, पठा वठाई दिया था, गौने जाती बाटा ई। घाव माऊ, घाव माऊ, तभी नवेस करे बाटे अनहरिया। देखत है माई और मौसी परेशान ही बाटी। उ अम्मा और जौन भौजइये अत्याचार करती हैं, लेकिन नाही, हर वखत घाव माऊ करे के बाटे। अब नानी वाली करिहैं, मामी वाली करिहैं, माई दुश्मन भाई हैं। अरे त हाँ बेटा, यतना जा रे हव ना तू, जहिया रिस लागी हमरिया, वहिया देखियो तोहर कचूमड़ी ना हम मारी का बनाई दिहन तक कह्याओ। करे बदरनवे बहिन तक तनन का खाबी नहीं तैयारी भई रे, आ? कब्बे से लुसुर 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 कई का बनावती बाटे हो? केतना टाइम लागत है दादा खाब बनावे में, आ? तोहरे पचनी का ना यह जरा कहती है, यह चुरकी पकड़ पकड़ खींच खींच, अब भनी नाई, भनी नाई ऐसन जगह फेंके, जहाँ से लौट के आवा ना रूपमती के घरे। यतना जियरा जार दिया हऊ, यतना जियरा जार दिया हऊ कि का हम बताई। खाए की दाई केतने हाली हाली बघार दिए रही, अब बनावे के धाई देखा बहिनी। ये बूढ़ा, तू ही तो इजाजत दिए रही कि खाई ले खबवा, हाँ? तू ही तो दिए रही इजाजत। आ जब तू इजाजत दे दियो, तो अब का बोलत है आई का? हमनी का ना नजरिया में तू बस हित बने चाहती हो, बाकी कुछ करे के पराए। ऊंच नीच अपने करबू, आ फिर बाद में आई का अपने बिटियन का बोलबू, अब अपना अच्छी बनी जाबू अच्छी। लेकिन ये बूढ़ा सासू अम्मा हो, हमन के नजरिया में अच्छी बनती हमन के, लेकिन हमरिया नाई, हमनी मानिए बड़की जीजी दखिनाही। आ हमहू समझती है ना, लेकिन हमरे निगहिया में नाई, काहे कि हमें दिमगवा पढ़ लीत बाटा, मना पढ़ लीत बाटा, केकरे मना में का चलती है, त बूढ़ा टूढ़ा हम्मा उल्लू नाई बनाई पैबू जानी। ए पतोहरानी, अब तुम्हें जवन समझे का तवन समझाओ, चाहे हम तुम्हें उल्लू बनाई दिया, चाहे तुम्हें भकचुम्मा बनाई दिया, वैसे नाई लेना देना बाटा है। हाँ, तू समझती है, तू समझता दिमाग हुए। और हाँ, इन्हन से हम खबवा बनवाई थी बाटा भकचुम्मन से, त तू का चाहती है? ना बनवाई ना, अब बनवाईबा ना करी, मना कई थी। मने मना ना करबू त का? हैं? दुपहर में खाना बनवावती हो, रात थोड़ी ना बा, सबेरे खाना तो हमरा बनाए डारे रहन ना। अरे त बनावा क्या, दिना भर घूम घूम खाती है हरिया, और वही ढारत है खाना, क्या पावत है, क्या पैबा नहीं करती है। जानती हो, 11 लड़का है ननन के, और त और दोनों एनहरिया 13 मनई हैं, 13। जानती हो, जतना हमरे नहीं खाती है, जतना तू नहीं खाती हो, जतना सलोनिया कलवा नहीं खाती, वो से ज्यादा कल लड़के एक एक ठो खाती हैं। पता नहीं का पेटवा में भरती है नहरिया। ईंट पाथर ही मोटाऊ ना जनते, इतना इतना खाए के बाद ही ना मोटाई जाए के चाही, कचर कचर खाती है। दही जरा के दमी दे, खाती है, हगती है, और कुछ नहीं आवती अंधनी के। रे हमार दादा, ये हम का बताई, कटोरा भर भर लैला बैठा रही दिना भर दाल भात दिना भर। हे अम्मा, तू आई त हमरे लड़कन का खाद निहारती बाटियो, हाँ? हमार लड़का अगर ढेरव खाती हैं त कवन बड़ी बात है? कवन बड़ी बात है? का तोहरे अनाज ही नहीं है? पच्चीसन बीघा खेत तोहरे बाटा, अनाज हुअती बाटा हर महीना में। हाँ, छमाही कहाँ अनाज हुअती बाटा, हर महीना में हुअती बाटा ही ना। तुही त भगवान ही भय बाटू बहिनी। देख ले रे पतोहिया, बड़की किसान बनी है किसान। 6 महीना में नाहीं अनाज होती बाटा, हर महीना में अनाज होती बाटा, हर महीना में। हाँ, होती नाहीं बाटा, कब टमाटर बोवती है, फरती है, कब सीम बोवती है, कब कोहड़ा, कब लौकी, कब मिर्चा। ए अम्मा, जोन्हरिया फरती बाटा, पियजिया हुआ था, लहसुनवा होती बाटा, तब बारी बारी नाहीं होती, अक्के लागे त कुल होते नाहीं बाटा है। अम्मा हो, हुआ त है ना, काहे तू हमें आई के बाटे पाटी पढ़ावा? आई के बाटे पाटी पढ़ावे रे पतोहिया, आने का लोकड़िया सगुन देखावे, आपन पिछवाड़ा कुकरस नचावे, उहे वाली बाटे। मामी, ए मामी, मम्मी अम्मा चार रोटी नाहीं देती है मामी। मामी तो चार रोटी दइ दिया मम्मी, दइ दिया। नाहीं देती है मम्मी अम्मा चार रोटी मामी। अरे दोपहर होइ गा है बेटा, का चार रोटी खाबो? हाँ? खा भी नहीं खाता, लइ लियो रोटी, लइ लियो तरकारी लपेट के खाइ लियो। और का चाही तोहरे लोगन का? खाइ लिया के चाही, दाल भात लइ के खाइ लिया के चाही। ए मामी, रोटिया नाहीं देती अम्मा, नाहीं देती है तरकारिया लपेट के, कहती है पेटाऊ तई जुरू के पूत परेशान करत है, उठा के अपने बराबर पटका फूटी जाबो फूट। ए भौजी, हमन के लड़कन के कहे पे ना जाओ, जानियो, तोहरे पचन ना कौनो दूध का धोई नाहीं बाटियो। आई का हमन का राह चले के बतावती हो, लड़कनन का हमरे उकसावती हो, उकसावती, ताकि बादी हमसे लड़ाए, हमरे बसंतिया से लड़ाए। भौजी हो, तोहरी चाली ना हम जानी ती है कुल, तोहरा ई लोग कम्मा हयू नाई। हाँ? ये अम्मा, इतना संकोच का करती है? हाँ? सोचत का है? मारे वारे का प्लान बनाया मनी का का? लाए है ना बाबूजी दिया बाटा चोहक दवाइया, वह घोर घोर पियाई दे ना चुप्पे से, पियाई दे। हर वखत मारे से ता फुर्सत है तो का मिली, तोर हाथ पिरात होई हर वखत हमन का मारे से। अम्मा हाँ, इतना अत्याचार जितना तू हमन पे करत हो ना, उतना कौनो सास अपने पतोह पे नाहीं करी। हमार ससुइया इतना नाहीं करी। जाइत बाटे, जाइत बाटे अपने सास के लगे लगाइब फोन, आ कहि दियब, आवो, वकील वकील बुलाए लावो, और लियब यहीं निवासा। हमारी अम्मा लिखत हैं 4 बीघावा हमरे नामे। हाँ, हाँ, कमाई तो बनैबा किया है ना, 4 बीघावा लेबू। नाहीं रे पतोहिया, ना बोले, इनका भतारे कमाई से बना बाटा खेतवा घरा हमारी। ये 4 बीघा खेत ली है। ना कहा सासू अम्मा, ना कहा कुछ हुआ तो तहार बिटिया हुआ। नहीं, नहीं, मोटकनवा तो जानत ही नहीं है कि हमन का बिटिया हुई। तू ही बताइबू तब थाह लागी कि बिटिया हुई। नहीं अम्मा, यह बताई तब तो यही के बतावे तो तोरे पारी लागत है, यही के वजह से। अरे अम्मा, सुधरी जाए, अबहिन है टाइम, अबहिन हाथ गोड़ लुंज नाई भा है, त तोर पतोहिया तोरी करिहैं सेवा। जहिया तू खटिया पर गिरियो, लकवा तुहैं मारिस, वहिया देखो, यह पतोहिया न लाते लाते मरी, त कहे गटैया दबइहैं, आ दबावे के बाद गटैया कहिहैं, अगर केहू के बतइबू त जान से मार दिया पाए। गोड़वा ओड़वा दबइहैं ना त ऐंठ दिहैं, टूट जाई हड्डिया हड्डिया। आ फिर कहिहैं, अगर केहू से बतइबू त अब की उखाड़ देबे जरिए से। अम्मा हो, आज त बड़ा मजा आवत है, काहे कि जंगरा सथवा बाटे। जहिया जंगरा घटी, वहिया दुर्घटना घटी, याद ही रख्या। हई देखा बहिनी, देखा, ये चाहती हैं अपने पतोहिया के बीच में हम जहर का बीज बोई दी, ताकि हमार पतोहिया हमरा झोंटा उखारा, हम पतोहिया झोंटा उखारी। अब बहिनी, इनके लोगन से आपन लड़िका तो संभरत ही नहीं, अपना तो संभरत नहीं है इनका लोगन से कौनो चीज। इनके लोग बूढ़ानी माई दादा के संभार पइहैं, हैं? बूढ़ पुरनिया माई दादा के इनका लोग संभार पइहैं बहिनी? ऐसा देखित बाटे, 10-10 दिन पे नहाती हैं, आ 10-10 दिन पे नहाती हैं त ठीक है बहिनी, जाई का कपड़ा वहीं कोने तरह घुसिया देती हैं, धोवती नहीं है, 4-4 महीने तक कपड़ा धोवती हैं, जैसे आपन सेवा नहीं होती, उ माई दादा के सेवा करी रे पतोहिया। ये अम्मा, जवन तोहार पतोह तू आई का हमारी हंसी उड़ावत बाटियो, अउ उड़वावत बाटियो ना अम्मा। यह देखत है लोढ़ा, लोढ़ा हम पकड़ता नहीं पाइते, उठाए तो नहीं पाइते, हाथ है टूटा हमार हाथ। लेकिन याद रखे, जब भुभन फोरक होई तो उठी जाई लोढ़ावा। अब मारी भुभन फोड़ देबा सास पतोह का। हाँ, के बचावे आई नहीं। जा चंपा कली बसंती, तोहरा पचनी बाटियो, मने हर वखत लहर का लगाए रहती हर वखत। हाय देखा बहिनी, चमक धमक का जाती है कहूँ, जाती है चमक धमक का। न्या आई है हमारा राह बतावे। हाँ, लहर का हम लगाई थी बाटे। हे भौजी, कलियसी हम नाई हयन, कलियसी त तोहरे पचनी हम। अबे तोहरे पचनी घरा छोड़ छोड़ चली जाबे, देखा हमरे केतना सुखे सुखे रहबे। ए बच्चा, बिटिया पराई होती है, बिटिया ना कि पतोह। पतोह आवती है अपने घरे, अब बिटिया जाती है दूसरे घरे, त जाओ तोहरे लोग अपने अपने घरे। अच्छा, ढेर होशियार बने का कोशिश करबू ना, त पकड़ी पकड़ी लुल्हावा उखारी उखारी देबे। हाँ। आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। आस ने दिल का साथ ना छोड़ा, वैसे हम घबराए तो। आइए, ना। एतना ठंडी बाटे अबकी ना बहिनी, एतना ठंडी परत है, का बताई। पिछली बरिया एतना ठंडी नाहीं रहा, जेतना अबकी परत है। हाँ बहिनी, बूढ़ पुरनिया के लिए तो बड़ा सासत है, लेकिन अब का कइ सकत है, ऊपर वाले कइ दिया नहीं, झेले त परबई करी ना। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम हमार बड़की जीजी बोले जाती बाटी, तो आपन आपन नाम सुनो ध्यान से। सोनू खान जी, आपके शुक्रिया। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। रीता कश्यप जी, आपके भी शुक्रिया। नंदिनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोगन के बहुत बहुत धन्यवाद। जीत बंधन कुमार जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुशीला कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। प्रज्ञा सिंह जी, आपके धन्यवाद। संजू राजा विकास जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों जन के बहुत बहुत शुक्रिया। मीरा जायसवाल जी, आपके बहुत बहुत शुक्रिया बहिनी। दीपा मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। Thank you so so much. आरती जी, आपके धन्यवाद। अखिलेश कुमार जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सरिता सोनी जी, आपके तहे दिल से धन्यवाद। सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। सौरभ मिश्रा जी, आपके शुक्रिया। शिवराम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। संजना देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। साहिबा जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। पूजा जी, आपके भी शुक्रिया। रोजी खान जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। शिवा कुमारी जी, आपके शुक्रिया। रूपाली जी, आपके भी शुक्रिया। मधु भारती जी, आपके धन्यवाद। दिनेश राम जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। Thank you so much बहनी लोग, भैया, बाबू लोग। भारत यादव जी, आपके शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके भी शुक्रिया। चांदनी बानो जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सब लोगन के। हाँ तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम। हमरे सबका नाम बोले हयनी, अगर केहू का छूट गा होई तो कमेंट कइ दिहा फिर से, उनका नाम बोली जाई कि नहीं रे मोटकी पतोहिया, हमरे दोबारा नाम बोलब तब बोलब उनहू के नाम। हाँ बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कहे चाहित बाटे हमरे कि चैनल के सब्सक्राइब कइ लिया, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहो। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाई, तो कमेंट करे का ना भुलावा जावा जाई। और हाँ, ये ठंडी में आप सब सेफ रहो, आ तनिक कौड़ा उड़ा तापा करो, आ मजे से रहो, मजे से आप सब। काहे कि आप सब जब खुशी रहबा तो हमरो खुशी रहब घरी भरी। बहिनी लोग, भैया लोग, आप सबका खुशी का हम कामना करित बाटा भगवान से। तो आप सब खुशी रहो, सही रहो, सलामती रहो, अपने घर में रहो, अपने परिवार के साथे रहो, हंसत खेलती रहो। आप सब लोगन का केहू के नजर ना लागे, इतने प्यारे प्यारे बहिनी लोग, भैया लोग बाटे हमारी। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सब इहो वीडियो देख के एंजॉय करो और आगे आवे वाला वीडियो भी देख के एंजॉय करो। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए।